तोही, तोही। बहुत परेशान किया है भैंस और गाय और गोरू। के भैया? अरे जय राम भैया। जय राम, जय राम। तुमका बताई थे ना कि ये हमरे घर के, हमार लड़के और मेहरारू हमें मरे नाहीं देत हैं। अच्छा। और ये पस ही है जौन हमें जिए नाहीं देती भैया। कहूँ यका गोबर पानी, नादा सानी, लगाइब चलाइब, सब बताते जीव के करें। अब घर गृहस्थी तो का करी भैया, जब तक शादी ब्याह नहीं भा, तब तक तो कहा रहे एक दिन हमरो ब्याह होई, गवन होई, मेहरारू आई, लड़के होइहैं, मजा आई। लेकिन यकीन मानो, जब से हमार ब्याह होइ गए कौशल भैया, यही गाय गोरू मइहाँ, भैंस चरावे मइहाँ, जिंदगी हमार नरक होन जाता है यार। तो तुमसे बताई थे ना कि देखो, जौन पशु होत है ना, उन्हीं जान लो घर के धन दौलत होत हैं। अब हमरे लोग के किसान मने का होया हो, इन्हीं पशुए हैं। लेकिन अब हमरे घर वाले एका जान लो भैया कि यतना हमार मतलब नरक किहा है, बांधे के होय तो, चलावे के होय तो, नादा सानी तो, खवावे के तो, अब हियाँ चरोहू के हियाँ पानी पियावे, नहावे के ताले में लेके आए हैं। हियाँ कहते भैया बस तू ही जाओ। अब जैसे जान पड़ता है कि ये हमरे कहा माने थी। अब हमहू सोचित है कि सुनो, दुइ चार दिन के बाद हमहू निकल ली कहूँ बाहर भुर्र से। और देखी तो तमाम जने परदेसिया जब परदेस से आवत हैं, 4-6 महीना बाद ते क्रेज बनाए आपन घूमत हैं। अच्छा, ये भैंसिया हुआ? तब यार, जीव के बवाल है ये कुल। अच्छा। तब देखते हो ना, यहाँ एक ठो ही है, अथर्बन पस कम से कम 14 ठो है। तो ये तो चिन्हत होई। अरे, सब चिन्हत पहचानत बलाओ, है। बलाओ, कौन मेर बलावत हो? रहाई दो, पानी धानी पिए तो तब गाँव में आए हैं। के? अरे, वहाँ प्रिंस और संदीप हैं। हाय रे राम। वह परदेस से आए हैं, भोर भोर बरत हैं, जान तो का कहते हैं? कहते हैं, "तू तो चाचा पस गोरू में बाझा मरा जात हो, घरा वाले तोरे मारे डारते हैं। हम परदेस कमाई थे, पैसा आई थे, यहाँ उड़ाई थे, खाई पीते, हमार कोई कुछ नहीं कह पावत है।" कहत हैं? हाँ, उन्हें दुइ जन का तनी देख लो, रंग रूट बना घूमत हैं। अब चलो तुम्हें मिलाई थे, मिलिए ये कहूँ ये, वैसे हमार निकली जाते, चलो हम उनसे मिलाई थे तू का। अरे तब वहाँ बताई। गए। चला यार ना कहूँ आज। हाँ। चलो आज कहूँ शुक्लागंज घूम आई। चलो शुक्लागंज घूम आओ जाए। बढ़िया से खाओ पियो मौज करो। हाँ, 4 दिन होइगा कमाए का आए भाई। हाँ। और फिर 4 दिन बाद चला जाओ जाए। हाँ। और नहीं तो भाई घूम टहर लियो। हाँ। नहीं तो उन्हें कमलेश गदगद होई हमें लोग के। हाँ, देखे ना दिन अब भैंसे चरावत है। उनके घरा वाले उनका पेरे लेत हैं धइके, हाँ, एकदम सोहे लेत हैं धइके। चकिया घर चलाए चलाए निकारत है। बस कम आया देहवा बनाए के आपन। हाँ। बस सब हियाँ बर्बाद हुआ जात है। हाँ। चलो ठीक है, और का? हाँ, चला जाए तब। चलो। यार नहीं, दू जने हुए हैं। ए, कमलेश। हाँ, ये लोग परदेस से आए थे, देखो। का हो कौशल भैया? अरे, छुट्टी कैसे पाई गए हो कमलेश तू? अरे, काहे का भाई, गाय भैंस चरावत रहे। हाँ। छुट्टी हमें कहूँ मिलबे ना करी, मने हम कहूँ घूमे जानते हैं, मने हमरे कुछ है नहीं जो हम घूमब ना। अरे, का पता भैया, तोरे घर वाले तोका ना आवे देखो, जाए दे। तोहरे लोग भैया परदेस रहे हो, हाँ। तो तोहरे लोग ऐश करते हो, 4 दिन जेबी में पैसा है, तो दिन उड़ लियो भर भर। अरे भैया, और तो नहीं तो कमाए काहे में हो? हाँ, तो क्यों करे बाद चर चर होई, 10 दिन के, 15 दिन के बाद जब पैसा झर जाई तब। भाग जा फिर परदेस में। बहुत परदेसियन का देखे ना, हाँ। 4-6 दिन जो आवत है ना, भर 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 बरत है, और 15 दिन के बाद जब जेबी में को पैसा नहीं रहता है, हाँ। बाबू तई एक ठो दे देते हो, हाय कुछ बाबू तई कुछ खवाए देते हो, अरे कटिंग तई 10 रुपया दे देते हो। पी पीबा? अरे वही तो गर्मी है ये पैसवा के भैया। तुमका बताई थे प्रिंस भैया ना, हाँ। काम करो सादा, जवन निभाए बापा दादा। अच्छा। वही मेरे काम करे के चाहिए। हाँ। 4 दिन के चांदनी फिर अंधेरी रात है, हाँ। और मेरे दोस्त होनी किसी से अब कहीं मुलाकात है। हाँ। जा पैसा हाथे में नहीं, पैसा का आवत टाइम लागत है, लेकिन जात जात भुर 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 चली गए। 4 दिन का चांदनी तो भैंस गोरू खवाई पियाई हैं। नहीं, भैंस गोरू अरे काहे 4 दिन के चांदनी और फिर अंधेरी रात है। 4 दिन के चांदनी फिर अंधेरी रात। तो 4 दिन का करती आए ना घरे, तो चली वह भैंस गोरू चराई और वही नाता सानी माजी। अरे भैया, लई थे मोटरसाइकिल उठाई और घूमब शुक्लागंज हमें दो जने। अच्छा, ये बताओ शुक्लागंज, उतरौला, बलरामपुर, धानेपुर, बस्ती, बहराइच। लोग पेराई में नहीं जात हैं सब। ये लोग इन्हें बताई थे ना कि ये लोग भगवान जाने कहाँ करते हुआ, कौन चीज ठंडा पानी पियत हैं कि गरम पानी पीते हैं, हमें नहीं पता। लेकिन अतना शान से कि जब परदेस से चलाई है ना, मरिहैं कि जान परी गाँव में इनके घर कोई है ही नहीं। सब ये है हमरे गाँव में। ठीक है, तू रहे हो कि नहीं, लेकिन तू वहीं बाज गयो। जाओ, जाओ। गुहा लकड़ी में। जाओ भैया, जाओ, जाओ, जाओ बाबू, हाथ जोड़ी, जाओ चाय पानी पियो। अरे, यहाँ निकल का देखबो। चुसा आम के गुठली वैसे है ही नहीं, उनके का देखबो। चाय पानी जाओ बाबू, हमें नहीं चाहिए। इनके का भाव ऐसे काहे खोई दे हैं? जाओ, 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 नहीं तो झगड़ा हो जाई। इन्हें जाने तो कुंतल भाई, यही लोग 4 दिन से परदेस चला आए। हाँ। अब इनका अम्मा पप्पा कहते कि भैया पैसा दियो, तब कहते पैसवा हइये नहीं। और 500-500 रुपया कहूँ लइके ही यार वार फुर फुर उड़त ही हैं। 4 दिन जब हम गर्मी है तो दिन उड़ दिए, और नहीं तो बाबा जी का पकड़ के झूलिहैं, लब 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 करिहैं, तब पता चली। अब बहुत परदेसियन के देखे ना। हाँ, तो पैसा का आवत टाइम लागत है, जात नहीं। अब इन्हें लोग का नवा नवा खून है, क्या समझावे? क्या समझावे? हाँ, वो कहा नहीं है। अरे फन फन नाता करें, कब हमें नथबो। हाँ। और गोड़े गाड़ी में गुह लाग, तब कहें, "हाय दादा, कब खोलबो?" चलो, रहे दे, परदेसियन के हाल नहीं कहे भरे के भैया।